देखा दखिनहा बहिनी, भागे से कौनो समस्या के समाधान नाय होत। हाँ करबू दखिनहा बहिनी, तोहार तो नैहरवो वही लायक नाई न कि नैहर में जाइके गुजारा कइ लेबू। माई दादा हइये नाय है, एक ठो भाई भौजाई है, उन्हन पूछबे नाय करते। भौजाई तो तोहार ये सिबा बहिनी, अगर चली जाबू यही हाल में ना, तो ताने मार मार तोहार पेट भरी दे। जावा ना, यही रहा। अब तिनची निडर होई के रहा, मुसीबत का सामना करे के सीखा। और का, जब मनसेधू तोहर कौनो नाई बा, कौनो कदर नाई करत बा, तो तू का आगे पीछे मार जी हजूरी करत ही रहत हो? जैसे जे करे वैसे ओकरे साथे करे के चाही, जानियो, तबे गुजारा बाय। और का हो दखिनहा बहिनी, बियाह किहे अहैं तुहसे, तुमका खरीद नाई लिहे अहैं। और सुना, जेतने मन के अधिकार बाटे ये घरा पे, वतने तोहरो बराबर अधिकार बा। त लड़ के, झगड़ के, चाहे जैसे हिम्मत कई के आपन हक लिया, डेरा ना। मान लिया दखिनहा बहिनी, अब्बे तू घर द्वार छोड़ के भागिन जाबू, त तू का सोचती है? वका उछिन्नी गाड़े कौनो फरक परे? कौनो फरक ना परे। उ तो चाहते बा कि तू भागी जा, ओका फैलहर होइ जाए, अपने मन के दूसर मेहरारू ले आवे। का का बा बहिनी, तू चली जाबू त उनका तो 72 ठौरे मिली जइहैं, लेकिन तू आपन सोचा, तोहार का होए? और का बहिनी, अपने गांव समाज में ना मनसेधू चाहे 10 लड़का का बाप रहे, और मेहरारू चली जाए, तब तुरंत बियाह होइ जाए। पचासन जने अपने बिटिया के बियाह कर जे हमारा लई जा। बिटिया चाहे 6 महीने तक ससुरे चली जाए, कौनो बात ही होइ जाए, उनका छूट छुटैया होइ जाए, तो जल्दी से उनसे केउ बियाह करे तैयार नाहीं होत है। अरे, ये छोड़ी गए हैं, छोड़ी गए हैं, इनके बियाह होइ गा रहा, ये दोहा हुए, निपुअर झटुअर, दुनिया भर का परपंच हुआ था अपने समाज में। अब का बहिनी, तू केतनो सही रहबू ना, तब दुनिया तुहरे अंदर कमी देखे, तोहरे गलती निकारे, चाहे मनसेधू लाख बुरा रहे। लेकिन ललका बहिनी, अब उ जमाना गवा, बिटिया आपन ताकत पहिचाने लागी। आ जे आपन जिंदगी अपने हिसाब से जिए चाहत बा ना, ओका केहू रोक नाय सकत कि रोक लिए। दखिनहा बहिनी, तू हिम्मत करा, आ हिम्मत कइके यहीं डट के रहा, छतिया पे इनके मूंग दरा। भाग के जाबू बहिनी, तोहरे नुकसान होए, फिर बाद में हमरे सब कुछ कइ ना पाऊ। और का, हियाँ रहबू, अपने अखिया से कम से कम देखबू, कुछ उल्टा सीधा करिहे तो पुलिस चौकी बाटे, कानून बाटे, कानून का सहारा लियो। अब एक लागे ना कि तोहार केहू मदद ही ना करे। ठीक बा जीजी, अब ना जाब कहूँ, यहीं रहबे, लेकिन इनके उछिन्नी गाड़ू साथे ना रहब। हम मेहनत मजूरी कई के अलगे बनाउब खाब, लेकिन इनके साथे रहब ना जीजी। चुप रह तू दखिनहा बहिनी, कहाँ जाबू तू मेहनत मजूरी करे? अबहीं कहियो घर से बहरे नाहीं निकरी है। अरे हम कही थी वही उछिन्नी गाड़े से कहियो लाई लाई दइहैं, कमाए कमाए दइहैं, और बनायु खायु डट के। और ज्यादा अत्याचार करे ना त मुँह ना बंद किहे रहा करा, बोला करा, सामना करा करा डट के, जानियो। जतने तू सहत ही, जतने चुप्पी बांधे रहत ही, उतने हुआ और उनका हौसला बढ़ी जात है। तिनची कुछ बोलतू तो डराबो करते। ई ना सोचा कि अलगे रह के हम सुधार लेबे उनका। तू अक्कन रहा, तोहर हक बा उनके ऊपर, उनका फर्ज हुए तुहे कमा के लाए के दिए, जानियो? आ कौनो उल्टा पुल्टा काम करे ना तो चार मनई से बतावा, चार मनई का बलावा, तब वही उनके समझ में आए। काऊ कही जिज्जी, हिम्मतिया तो नाई कहत बा दोबारा लौट के घरा जाए का, लेकिन जिज्जी जब तोहरे सब जनी कहत हऊ तो फिर हम चलत हई। दखिनहा बहिनी, तू डरा ना, तू मुसीबत का डट के सामना करा, देखा उनका अकिलिया अपने आप ठिकाने लाग जाए। ठीक बा जिज्जी, जैसे जैसे तोहरे सब जनी कहत हू वैसे वैसे अब हम करब। अच्छा सुना, यही पिछवारे कहीं चला, हमें तो खाना वाना बनाए है, तू खाई लिया। अब यह जोनी तो खाना वाना कुछ बनाए ना, बनावत है कि तुमसे कहत है कि खरीद के लेके आवत है। मारे पीटे हइया यहाँ, अपन ओढ़राए वाला रह जायो, कहाँ रही हो? आ इतना मारे खाने बनाए के काम करे। चल बतिया है ना। धरे है जौन हमार रहे डॉक्टर। अब भाई वैसे हम धई दे है, वैसे कैसे बा? चल हम तोरे बांध दी झूठ है। अब पट्टी वट्टी बांध दी हथवा में, गोड़वा में कुल। हमने बात नहीं कि डॉक्टरी कराए के तय लौटी है। सही इहे दिमाग लगावा। अब पट्टी सट्टी बांधे रहबू, कहारबे करबू, गाँव देश के चार मनई देखबे करिहे। आ यही हाल में जब तुमका मरिहे पिटिहे ना काम करे कहिए, तो खुदे चार मनई थू थू करिहे मन के ऊपर। तो जीजी, जब हम उठिन ना पउबे, कुछ कहिन ना पउबे, तो खाना वाना के बनाए, का खाबे, अब का वही खइहैं? मारे पीटे बाटे, कूचे बाटे, आँख वाँख फोड़ दे बा, तबो वही मोहाती आयु। तू चिंता करा आपन, कुछ निवारा कहूँ न कहूँ व्यवस्था कइ ले आपन। और हमरे सब हई नाहीं, हमरे सब खाना बनाइ दिया बने तुहका, चाह नाश्ता खाना हमरे सब टाइम टाइम पे पहुँचाए जाब तोहरे लगे, चिंता ना करा। लेकिन जीजी, नहाब धोब कैसे? बिना नहाए हम पानी ना पीत पूजा किहे बिना। वाह रे पंडिताइन, जीव जरा जाए, मन बरा जाए। पहिले तू अपन देह सुधारा, तब भक्तिन बनी बाद में। ए नहीं तो। कैसे देखत है, इतना जोर ठंडी परत बा, यही ठंडी पालम वैसे ना मनई के नहाए के मन कहत है, ये मन नहाए बिना छरछरान है। 10-15 दिन ले वैसे रहियो, ठंडी होत बा, आराम से बढ़िया बाटे, ठंडी में नहाए के ना पारे। ना, 2 दिन 3 दिन नवई नहा। और 2-3 दिन के बाद जब वो चला जाइए कहूँ छोटकू, तब चली आयो हमरे बारी। और आए के अपन ही नहाए ली, धोए ली, वही कपड़ा छाँट के वही छते फैलाए दिया जाए। और फिर तोहरे पलस्तर बांध देब, फिर परी रहू जाए खटिया पे। हाँ, एक आध महीना इनके साथे ऐसे करा, तब देखा का होत है, कुछ दिमागवा खुलत है कि ना इनके। चला ठीक बा जीजी, अब तोहरे सबके वाली अबकी कई के देख ली। यह देखा, बड़े ताव मा गई रहिन, मैं जा रही हूँ, मैं नहीं आऊंगी। का करे आई हो, हाँ? का करे लौट के आई हो? अरे बाप हो बाप, अरे मैया हो मैया, पट्टी बांध के आए हैं, पलस्तर बंधाए के, घाव लाग गए बा इनके। नौटंकी बाजी किहे बाद मा, पहिले झटपट खाना बनाइ के दे हमका। मारब और तहिका, और तू टट जाबू। हमार हाथ गोड़ ठीक रहा तब खाना बनाइ के दियत रहन। अब हमें मारे यहाँ, हमार हाथ गोड़ तूर दे यहाँ, तो इतना ना हम होई गए कि लंगड़े लंगड़े तुहे बनाउब खवाउब। तोरे गर्जी हुए बनाई के खा, और हमहू के बनाई के दिया। बप्पा रे बप्पा, ई उहै गोबरी हुए कि कौनो दूसरी आई गए? एकरे मुँह में जबान कहाँ से जामी गए दादा? हरामजादा, हम चली खाना बनाई तो खाना खाई, और का कहियो तो ई तो जिंदगी में कबहू सोचियो ना कि हम खाना बनाए के तुमका खवाउबे। आग धई दिया बाग तो हम खाए के मरी जाबू। काहे के मारे हा? काहे के हमार हाथ गोड़ तूरे हा? हाथ गोड़ तूरे हा? ए दूसर के खवावे आए, जबले हम ठीक ठाक रहन, तोहे बनाए खवावत रहन है, तो तू, हम चोटानी है, तो तू ना हमका बनाए खवाई सकते? अरे बाप रे बाप, ये ना हमसे ये लड़ाई है। रुक जा, यक्के गोड़ टूट बा ना, रुका तोहार अकवा गोड़वा तूरी दी, तब सही की रहा। अब की ऐसन तूरब ना कि पलस्तरो बंधावे लायक न रह जाबू। ये हैया काटे, हे, हे, हे। अरे जियरा लइ ले मैया, हे, का हुआ काहे? आई त बीच में ना बोल, आज एका हम मार डराउब। एक गोड़ तूरे है ना, अकवा गोड़ तूर दियब। ये हरामजादा कहत हैं हमका खाना बनाए के खवावा, खाना हम इनका बनाए के दियब, तो ये खाना खाइहैं। छोड़ मुंगरा, छोड़, छोड़, पहिले मुंगरा छोड़, बताई, छोड़, छोड़ ना, अब्बा यही मुंगरवा लाग तहू का धोवे लागब हम, तोरा हाथ गोड़ तूर के बैठाई देब। मने 4 दिन की ताई हम नैहरे का चली गए बहिनी औरे टहरे घूमे, आ तुम्हारे अत्याचार मचाई दिया घर में। इतनी बढ़िया पतोह हम हेर के सोच के लइके आए कि हमार घर दुआर संभारे, तुहे संभारे उछिन्नी गाड़ू, आ तू ओकर मारे हो ओकर दशा बिगाड़ दिहे हमार मार के। तू सब कहि दे रहन माई कि हमका गोबरी नाय पसंद बाटे, तो तू जबरदस्ती हमार बियाह करायू ना, तो तू ही एका झियला, हम ना झियल पाऊ। पहिले तो मुंगरा छोड़, छोड़ मुंगरा पहिले बताई, नाहीं तब बताई का हम मारब यही मुंगरा से। अरे उछिन्नी गाड़ू, ये बता, ये कैसे के गोबरी के हमारा पीटा जात है? हैं? अब एकरे घरे वाले से सुने पाई है, तो का वैसे तो सची है। अब हम देख समझ के वाई जाए, अब देखे, तो ये कहीं तो पता ये तो बड़ा अत्याचार करत है। अब आजकल नियम कानून नहीं जानते, तो पुलिस के लगे खबर चली जाए ना, तो तोहार चमड़ी उधेड़ लेंगे पुलिस वाले, चमड़ी। गालू मारब, पीटब, गरियाउब, ये सब घरेलू हिंसा हुआ है। अगर पुलिस आई गई ना, तो तोहार पिछवाड़ा लाल करके रख देला पुतऊ। उनका भगवान लाई है, जब वो सही सलामत रही, बनावत रही, खवावत रही, घर का कुल काम करत रही, तब तो तोहरे मनही नाय भावत रहा, ई नाय सही करे है, ऊ नाय सही करे है। अब ओका मार पीट के तू बराबर कइ दिहा, ओके हाथ तूर दिहा, गोड़ तूर दिहा, तो कौने हाथे गोड़े टहलिया करे, कौने हाथे गोड़े खनवा बनाई दिए तुमका? जैसे तोहर करनी बा उछिन्नी गाड़ू ना, वैसे हम तुमसे टहल कराउब। हमहू न बर्तन मांजब, न खनवे, खाना बनावा। का खाना बनाउब? बर्तन मांजब हम, मेहरारू भवा है, यही डैनिया से मजावा बर्तन वर्तन। आ जब उ सही हुआ त बर्तनवा मांजबे करत, खाना बनउबे करत। जब ओकर हथवा गोड़वा तूर दे हैया काटू, त कहाँ से मांजे, कहाँ से बनाए? चल के खाना बर्तन मांज, खाना बना, नहीं जैसे एक हाथ गोड़ तूरे है ना, तोरा अब तूर के बैठाई दियब। बर्तन ना, अब्बे कहबू इनका गोड़वा मीन देब नानी के। ना मांजा उछिन्नी गाड़ू, ना मांजा, आया खाई है, ये तब तुम्हें दे दिया खाए का। ना खाब, ना खाब रे माई, वैसे गोबरी के हाथे खाना खात खात हमार खाई लिया बाटे। बाहर खाई लिया, मैं खाई लिया। जा तू पुतऊ जा, देखित केतना दिन तू होटल में खात है। अब तू होटल ही रे मोरी मैया, दिन की ताई हम नैहरे काव चली गए, दहिजरा पूत मार मार हमरे पतोहिया मलीदा निकाल लिहे बा। इतना इतना तुम्हें मारत रहा है, तो तू बोली नाहीं सकत रही हो, विरोध नाहीं कइ सकत रही हो। का कही तुमका हम, इतना सिधुआ नाहीं बने के चाही कि कुकुरा आए के मुँह चाटी जाए। ए हमार बेटवा हुए, लेकिन ओकरे आदत से हम खुदे परेशान हई। हम तो सोचत रहन सीधी साधी मेहरारू से बियाह कइ दी कि जान सुधर जाए उछिन्नी गाड़ा, लेकिन ई तो सुधरे के नामे नाहीं लियत बा। हमका तो अगुवाए रहा, तुहू तूर तार के बैठाई दिहिस। ना करे अम्मा, उनका सुधरिए भगवान। अच्छा, अबहीं तू भगवान के भरोसा बैठी है। अरे भगवान हाथ दइ दीन, गोड़ दइ दीन, मुँह दइ दीन, जबान दइ दीन। अब तुमका खुद आपन मुसीबत का सामना करे के चाही कि भगवान हर जगह तोहार मदद करे आई हैं। तू उठा, जागा, अब हिम्मत कइके एका सुधारे के कोशिश करा, एका राहे लगावा। हुआ, तू कुछ कौनो बात हुए ना, तो थाना पुलिस जाए सकत ही। का कही हम बड़की और मझिला दुलहिन, पहिले हम सोचत रहन कि तोन्हने बहुत खराब हया, कि जौन हमरे बेटवन का बसमा कइ लिहे है, अपने अंगुरी पे नचावत है। अब जाए के हमरे समझ में आवा कि तोन्हने भले हया, कम से कम बेटवन का हमरे सवाचे त हया, अच्छे से कमात है, अपन परिवार जोगावत है, अपन बाल बच्चा जियावत खवावत है। तोहरे दुनो जनी पढ़ी लिखी रहू, बोलन तेज रहू, सब चीज के खटाखट जवाब दियती रहू, तब तोहरे सबके ऊपर हम हरदम खपा रहती रहन, वही मारे तोन्हन का अलगाई दिहन। तोन्हने के जरन के मारे हम अपने छोटके बेटवा अनपढ़ी लड़की से बियाह कइ दिहन कि तौने पढ़ी लिखी ना रहे, सीधी साधी रहे, हमरा कहा माने, हमरे बेटवा कहा माने। लेकिन हम ना जानत रहन, इतनी सिधुई पतोह लाई कि हम अपने बेटवा के बर्बादी कइ दिया था। तो उछिन्नी गाड़ा ओका पसंद ही नाहीं करत, कहत है अनपढ़ लाया हो, गंवार लाया हो हमरी ताई, और ऊपर से ओका इज्जत नाहीं करत। दुलहिन तोहरन दुनो जनी कौनो उपाय बतावती, बहुत परेशान कइ देहे बा उछिन्नी गाड़ा छोटकी पतोहिया का। अब अम्मा यही के मारत हमरे सब तुमसे पहिलवै कहत रहन है कि अम्मा हो, छोटकऊ के इतना बढ़ावा ना दिया, इतना खपड़ी ना चढ़ावा, त तुहू हमरे सबका बतिया नाहीं मानत रही। अरे हमार छोट बेटवा हुए, अपने मन के रहे, अपने मन के रहे, खाई दिया, खेले दिया, उड़ाई दिया, तब उड़ात है। अरे दुलहिन हम नाहीं जानत रहन इतना बर्बाद होइ जाए। का करी अम्मा हमरे सब? हमरे सब तो केतना समझायन, हमरे सबके बतिया और नाहीं सुनते, हमरे सब भर में चिढ़ी जात है। हाँ अम्मा, हमरे सब तो भल भल कोशिश किहन उनका समझावे का, बल्कि एक दिन मारत रहे तो हम हथवा पकड़ लिहन है, कहन कि ये अत्याचार ना करा, ये सब बहुत गलत काम हुए, मेहरारू के ऊपर हाथ ना उठावे के चाही। लेकिन अम्मा जानियो, हमहिन का फटकार दी, हमरे मेहरारू बीच में बोले ना आयु, तू के हुआ बोले वाली? बस अम्मा, बात है खत्म। मने भौजाई होई के बोली ना सकी तो उनका हम। काहे ना बोल सकतू दुलहिन, काहे ना बोल सकती है? बोला, तू सब जनी नहीं तो इसे बाबा बाड़ी है। तू ना बोलबू, हम ना बोलब, तब ओका के डरी रह जाए। हाँ, तो यही के मारे हमरे सब कुछ ना कहत रहन अम्मा कि अब हमरे सब बोलबो करब, तो तुहें बेकार लागे। कहबो कि तू सब जनी के हुआ बोले वाली। हाँ जीजी, जैसे इनके बेटौनू कहत है, अपने सबका वैसे ही है ना। अपने सब कुछ कहबे नाहीं करित। नाही दुलहिन, घर में एक मनई बर्बाद होइ जाए तो का सब जने बर्बाद होइ जाबा, सब जने वही खान होइ जाबा? सबका मिलजुल के सुधारे के चाही। अरे तो अम्मा जानत हयू, हमका अगर कह देबू सुधारे के तो हम उनका खूब नीक के सुधार देब, इहा जान लियो। हाँ तो कहत तो हई सुधार लिया दुलहिन, और कौन मेर कही? लेकिन अम्मा वही ना सुधरिहे जानियो, काहे से हमार कहवे ना मानिहे, तो का सुधरिहे? ए अम्मा, जैसे जीजी के बतिया नाहीं मानते छोटकऊ ना, वैसे हमारो बतिया नाहीं मानते। हमरे सब कुछ कहब ना, उनके जैसे हवा बहात है। हवा ना हमरे समझदारी बा, भौजाई हुआ भौजाई खान रहा, तब अम्मा गुस्सा नाहीं लागत। का करी दुलहिन, हम तो बहुत परेशान होइ गए हैं, कैसे कवन उपाय करी कि सही होइ जाए। खाना नीक नीक खाना बनावत है छोटकी, जैसे खाए बैठे हैया काटा कहे, खाना बनाए हउ, ऐसे खाना बनाई जात है, नून डाल दे हउ, मिर्चा ज्यादा कई दे हउ, कहियो नाई ना कि सुख से खाई लिए, कौनो न कौनो कमी जरूर निकाल दियत है। कहियो कहियो तो थरिया उठा के बहाई दियत, छन्हिया पे जाके परी रहत है। हम का करी, बहुत परेशान होइ गई वैसे। अब दुलहिन तोहरन दुनो जनी सहारा बाटे, तिनची मदद कई दिए तू, कौनो खान ओका सुधरवाई दिए तू। ए अम्मा, जब वो एक लागेन बिगड़िन गवा है ना, तो केहू के समझाए सब सुधरबो न करिहैं। समय के इंतजार करा अम्मा, एक दिन ऐसा समय आए ना कि वह खुदे समझ जइहैं। और का अम्मा, हमरे सब अपने सकिए बहुत उनका समझायन, बड़की जीजी केतना केतना उनका गरियाई देहे हैं, केतना केतना काव काव नाई कहि देहे हैं, लेकिन हमरे सबका बतिया ही नाई मनते। काव करी दुलहिन, हमरे बड़ी टेंशन रहत है। दूसरे घर के बिटिया लइके आए है बियाह के, हैया काँटा मार के हाथ गोड़ तूर देहे बा। जौने दिन ओकरे नैहरे वाले के पता चले, भल भेस ओकर भाई भौजाई ना ठीक है, लेकिन केहू बिटिया ऐसे मारी पीटी जइहे त केहू देखि ना पाए। भाई ओकरे घरे वाले जान जाए, जाके थाना में रिपोर्ट कइ दिए, पुलिस ला बलाई लिए, कोर्ट कचहरी के चक्कर लगावे पड़ जाए, तब तो इनका नौबत होइ जाए उछिन्नी गाड़ू के। गति तो होइन जाए अम्मा, जौन बड़का बाहुबली बनत है ना, तब तो इनका आड़ा ढील होए। हम तो कहत हई अम्मा, तू ही जाके पुलिस कंप्लेन कइ दिया, पुलिसवा अउते पकड़ के लइके जाते, दुइ चार सोटा लगौते ना, अपने आप अकिलिया ठिकाने लाग जात। का कहत यह दुलहिन, बतावा, चाहे केतनो खराब होए, अपन बेटवा मारा जाए त अँखिया से देखि पाउब? एक्कै उपाय बा, बस समय के इंतजार करा। भगवान खिया देरी बा, अंधेरी नाई ना, एक ना एक दिन उनका दिमाग खुदे खुलि जाए। काहे से जब पाप का घड़ा भरत है ना, तब फूटत है जरूर। हाँ अम्मा, जीजी सही कहती हैं, कुलि घरे उनका समझाइ के बुझाइ के कुलि कइ के हारि गएन। अब वो अम्मा समझे वाले नाई है, जानियो, अब भगवान के ऊपर छोड़ दिया। चला ठीक बा दुलहिन, जब कहती है तो फिर भगवान के ऊपर छोड़ दियत है, जवन होए देखा जाए। ओ हरामजादा, खाना बनाए नाहीं हो, काव खाई हम? हमार तबीयत ना ठीक बा, तो हम खाना वाना ना बनाए पाउब, चाहे केहू खाए चाहे ना खाए। एक महीने से तो ओढ़र बनाए है तू, एक महीने से तो कहत हो हमार तबीयत खराब बा, एक महीने से तू ठिकाती ना है कि बहाना मारती है? महीना होइ गए हुए, चाहे 4 महीना होइ गए हुए, जब तक हमार तबीयत ना ठीक है, तब तक हम कुछ ना कइ पाउब, कहि दियत है। ठीक बाटे, चाहे तू 6 महीना में ठिकाबू, चाहे साल भर में ठिकाबू, हम कपड़ा एक्को छाँटब ना, कुल ऐसे बटोर बटोर धइ देब, खरीद खरीद पहिरब। आ जब कुल इकट्ठा जब ठिकाबू ना, कुल इकट्ठा ही छाँटियो। हम केहू के धोबाइन नौकरानी ना भई है कि तू साल भर का कपड़ा बटोर के धरे रहबा तो हम चलबे छाँटबे। भगवान तोहरे हाथ गोड़ देहे हैं, छाँट लिया। का कहियो हरामजादा, का कहियो? हम छाँट ली? मने हमहिन का कपड़वा छाँटे के होत तो तू का करे लइके आइत? हाँ, तो हियाँ हम तोहार कपड़ा छाँटे ना आए हैं, नौकरानी बन के ना आए हैं कि हमार तबीयत खराब रहे तब तोहार कपड़ा छाँटी। हरामजादा, एक महीने से तोहार नौटंकी देखत हई, तबीयत खराब बा, तबीयत खराब बा, तबीयत खराब बा। जब तोहार तबीयत खराब बा ना, तो लिया तोहार और तबीयत हम खराब कइ दी। लिया नानी लिया, दुइ चार लात और ले लिया, और 4-6 महीना बैठा। हैया काटू हे, ई का करत हया? आई त बीच में बोलू ना, आज एका हम तरहत कइ दियब। एक महीना नौटंकी देखावत बाटे, न बर्तन मांजिहैं, न खाना बनइहैं, न कपड़ा धोइहैं हमार, ऐसे खाली मुँह फुलाए बैठी रहिहैं। तीन चिप चोट काव लाग गए, बहाना पाए गए हैं। अबे छोड़, छोड़ दे ओका, छोड़ दे, तुरंत हाथ हटा, ना अब्बे हम तहिन का मारे लागब। अरे माई, एका डाँटे के चाही त हमहिन का डाँटत है। अब का देख, ये खाना ना बनाए बा, ना हमार कपड़ा छाँटे बा। छिन्नी गाड़ू, मार के ओकर हाथ गोड़ तूर देहे हा, मुँह तक फोड़ देहे हा, आँखी करिया होई गवा पूरी आँख ओकर। जब ओकर देहे ना टहली करे लायक बा, त कैसे तोहर कपड़ा छाँट दिए, कैसे खाना बनाइ दिए तुमका? जब तो बने बने रही, तोहरे अंग्रेजी आवती रही, ओकर बनावा खाना ना नीक लागत रहा, ओकर छाँटा कपड़ा ना मन कर रहत रहा, त अब का भा, जाए छाँट लिया, पहिर लिया, बनाए खाए लिया अपने मन के। का रे माई, त हमार महतारी हो कि एकर महतारी हो, एकर साइड लियत है? महतारी ना होई, सास त होई। केहू बिटिया त होई, हमार बिटिया ना होई त दूसरे बिटिया लाई के हम तुका मारे पीटे के लेके आए हई, उछिन्नी गाड़ू। हम खराब है ना, तो तू अपने पतोह के लेके रहा, जात है हम। हाँ, जा उछिन्नी गाड़ू जा, हम रहब त हइये पतोह के लेके जा। हाँ, बताई दुलहिन, तोहार बियाह अपने बेटा से कराए के हम पछतात है। हम ना जानत रहन तुमका इतना परेशान करे। आहि रे मोरी माई, फिर मार दी उछिन्नी गाड़ा, अँखिया करिया होई गए। चला दुलहिन, हरदिया गरमाई के तोहरे लगाई दी, मीज दी, तिनची सारी दी और दवाइया खाई लिया, तिनची आराम होई जाए। अब कही दुलहिन, अब हमसे कुछ कहत नाय बनत बा। हम नाय जानत रहन ऐसे होई जाए हमरे बेटउआ का। अब हम काव करी दुलहिन, कउनो रहिया सूझत ही नाय ना। लेकिन काव भवा अम्मा, कुछ बताउबू? दुलहिन काव बताई, जौने दिना तोहरे सबसे बतावती रहन कुल बतिया, वही दिना उछिन्नी गाड़ा फिर ओका खूब बल भय मारिस, बेचारी फिर घायल होई गए। कहती रही, जात है अम्मा, हम भाग जाब, कहूँ बूड़ धस के मरी जाब। बहुत समझान बुझान त कउनो खान मानी गए है। 3-4 दिन रुकी रही, ओकरे 3-4 दिन के बाद वो लड़की सोवती रही, गोहरावत रहा, गोहरावत रहा, नाई उठी बेचारी। तैसे गवा उहे बाल्टिया भरे ठंडा ठंडा पनिया ओकरे ऊपर डाई दीस। बेचारी एकदम यही ठंडिया में छौछियाई गए। रे मोरी मैया, जा अम्मा, एतनी जो ठंडी परत बा, एतनी ठंडी में ठंडा ठंडा पानी जेकरे ऊपर परी जाए, उ तो सीधे स्वर्ग सिधारी जाए। अरे तब ऐसे उहउ छटपटाती रही बेचारी, ठंडी के मारा गर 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 कांपती रही। कउनो खान फिर लइके गयन, ओका डांट के भगायन, फिर लइके गयन, कपड़ा वपड़ा बदलवाएन, स्वेटर दूसर पहिरिस, पुरान धुरान साल रहा, तकिया में भरे रहन, वका निकाल के दिहन ओढ़िस। जब वो चैला लाए मार सकत है और कुल कइ सकत है, तब पानी डाल दिहिन, तब हमा कौनो बात ही ना आया जानी, उ तो उनका कारनामा होबे करे। जौने दिन उनका पाप का घड़ा भरे ना, वही दिन वो अघइहैं, घबराना। ये दुलहिन, पाप का घड़ा भरी गा, घड़ा भरा का फूटी गा। हाँ, ई का कहती है अम्मा? हाँ दुलहिन, वही दिना बेचारी खूब कई रोइस, रतिया भर बहु रोइस, बहु रोइस। तब के भिनौखवा होते का जनी कहाँ भाग गए, का जनी कहाँ चली गए। बहुत हेरन, बहुत हेरन, मिलती नाई ना। का कही अम्मा, मने 2 दिन की ताई हम नैहरे का चली गए, इतनी बड़ी घटना होई गई। हाँ दुलहिन, और वहरी जैसे उ घर दुआर छोड़िस, तैसे एकरे लकवा मार दीस, उहे परा बाटे अंगनवा मा। ओए, का कही अम्मा, लकवा मार दीस? हाँ दुलहिन, अब का कही, बुढ़ाई दाई है, कुल हमें देखा के बता रहा। का करी, कितनो खराब बा, लेकिन छटपटात बा, नाई देख जात बा दुलहिन। लिया अम्मा, हम तो कहतीन रहन, पाप का घड़ा जौने दिन भरे वही दिन फूटी जाए, फूरे उहै भवा। का कही दुलहिन, ई तो एकदम बर्बाद होई गवा। मेहरारू तो छोड़ के चली गए, देह तो ना कामे के रही गए। अब ये कहीं का हुए? का हुए अम्मा, जैसे करनी वैसे भरनी। डॉक्टर का बलवाए रहे, देख के गए, सुई दवाई कई के गए, तेल दिहे हैं मालिश करे के ताई। अब हमरे हाथे गोड़े में तनी ताकत बे, हम उनके मीज पाउब अच्छे से? मेहरारू होत तो कई लियाती। अम्मा, मेहरारू जब इतना सताए हैं, का करे, मेहरारू अउबे करे, मरे ऐसे। अब का करी दुलहिन, अब जवन किहे हैं तवन भोगबई करिहैं। हम आई गए अम्मा। अरे छोटका, तू कहाँ चली गई रहू बहिनी? कहाँ और जाब जीजी, गए रहन अपने दीदी खिया यही बगलिए। जब सुनेन कि इनका ऐसे होइगा बाटे, तब भाग के आवत है। छोटका बड़ा नीक हइये वहाँ, वैसे तुहे जिंदगी सताए है, का करे तू आवे लागी हो? का करी जीजी, उहे निहात ब्या, पीठी जरे, पेटव जरे। चला अम्मा, चला देखी कहाँ है, कौने हाल में है। अरे हमार छोटकी दुलहिन, केतना तोहरे अंदर सहन शक्ति बा, एतना जुलुम सहते हुए भी तू एतना हिम्मत बांधे है। अरे हमार छोटकी दुलहिन, एतना तोहरे साथे अत्याचार करे बा, तो जिंदगी तुहे परेशान किहे बा, तब तोहरे अंदर एतना सहन शक्ति बा, एतना तोहरे अंदर त्याग बा कि इतना सब कुछ होए के बावजूद तू अगर इतना सोचत है। हवा ना अम्मा, मैं जवन किहे यहाँ वनकै करम रहा, हम जवन करत हई हमार करम हुए, आपन आपन करम सब भोगत है। सही कहे दुलहिन, तू इतना खराब करम नाई किहे, तोरे साथे कुछ खराब होए। ए जीजी, आवा चली अपने सब देखी आई तो। आ, आ, आ। आ भैया, काहे के तू करमवा आपन खराब कैली है, जिंदगी नाश कैली है आपन? अब कैसे तू ठिकाबा भैया? तोहार दुखा देखी नाई जात बाय। गोड़ तौ नाई काबिल रहिगा, हाथ तौ नाई काबिल रहिगा, आधी देह तोहार ऐंठी गई बा। कैसे तू ठिकाबा लाला? चिंता ना करा अम्मा, रोवा ना। हमरे साथवा अच्छा त नाई किहे यहाँ जिंदगी अब है, लेकिन अब नहीं खान थोड़ा हम है कि हम ये नहीं खान करब। जैसे जैसे डॉक्टर कहे यहाँ सेवा पाती करब, ठिकाई जइहें, ठिकाई जइहें ना, इनके किस्मत जाने। हमका माफ कइ दिया मलकिन, आज तोहरी वजह से हमका नई जिंदगी मिली बा, ना अब तक हम मरि गवा होई। जिंदगी में हम तुम्हें परेशान किहन, तुमका मारन पीटन और अनपढ़ जाहिल गंवार सब कुछ बनाई दिहन, लेकिन आज तू जवन कई के दिखाई दिहू, वो एक पढ़ी लिखी लड़की ना कई पाउतै। पहला जन्म तो हमार महतारी हमका देहे रही, लेकिन दूसरा जन्म तू हमका दिहू। तोहरे सेवा कर्जा हम जिंदगी भर ना उतारी पाउब। मलकिन, आज तक जवन किहन तवन किहन, अब आज के बाद ऐसन कौनो गलती ना करब कि जौने से तुहें तकलीफ हुए, दुख पहुँचे। हाथ जोड़ के तुमसे माफी मांगत हई, हमका क्षमा कई दिया, जवन कुछ गलती किहे हई, अब दोबारा वका ना दोहराउब। क्यों अम्मा, हम कहत रहन तुमसे कि समय के इंतजार करा, एक दिन समय ऐसा ना आए ना कि खुदे उनका दिमाग खुल जाए। कहत है जीजी, यह कहत है मनई, भगवान खिया देर बा अंधेरी ना आए ना। देवर जी, केहू के परेशान कई के, केहू के दुख पहुँचाई के इंसान कबो सुखी नाई रह सकत। तू नोट कई लिहा, गांठ बांध लिहा। सही कहत है भौजी, केहू के तकलीफ दई के इंसान कबो खुश नाई रह सकत। अब भौजी, तोहरे दोनों जनी हमका क्षमा कई दिया, बहुत तोहरे सबका उल्टा सीधा बोले है, बहुत कष्ट पहुँचाए है। माई, तहू क्षमा कई दे, हम बहुत बड़ा पापी है। ए बेटवा, जब्बे जागा तब्बे सबेरा। सुबह का भूला शाम का वापस आई जाए ना, तो का भूला नाई कहते। तुम्हें अपने गलती के एहसास होइगा, तू अपन गलती सुधार लिहा, ऐसे बड़ी खुशी हमरे सबका का होए। हाँ देवर जी, अब तू सही होई गया, बस जान लिया, सब हमरे सब भूल ही गए, जवन कुछ किहे धरे रहा। क्यों बहनी, यही मारा कहा जात है कि ज्यादा अति नाई करे के चाही, नहीं तो भगवान जब अति करत है ना, तब दिमाग ठिकाने लाग जात है।